कहो जुम्मन, तू मने यस अखंड रंडुआ हो कि तुहैं मूर्ति मा, मनई मा, मेहरारू मा अंतरै फरक समझ मा नाहीं आवत कुछ, हाँ? बौरान हो तू हद भै नहीं के। बताओ, हाथ गोड़ तुराइ लिहो दिन दहाड़े, शरम नाहीं लागत तोहरे? मने का कह दे, कुछ समझ मा आवत नाहीं हमरे। का बताई भेलई काका, जैसे उ एकदम मेहररुआ यस लागत रही मूर्तिया, जौन दुकनिया पर अपने खड़ियाए, सजाए धजाए के एकदम तैयार कइ के खड़ियाए रहा। अउर एक टक हमहीं को ताके, तो जैसे जब एक टक टकटकी बान्ह के ताके लागे हमहीं कहिया, तो हम थोड़ा गफलत के शिकार होइ गएन काका। नाहीं जान पाएन, थोड़ा फरक नाहीं हमें जान परा। अब संझक बियर रहा, तो पकड़ लिहन, अब उ गिर परेन लइका ओका। ऊपर से ओन्हें मारे के नाहीं रहा, झंझटी के घर भर मिलके ऊपर से मरबो कीन, मरुइया ढेर खलिए काका, हमें बहुत ज्यादा मार दीन है कुली, बटखरा लइ लइ मारिन है। तू ह बाबूचट नास बनइ के गिर परे हो कि चढ़ बैठे हो तू? जैसे उ चंडीगढ़ से मंगाए बा बढ़िया पुतला, कपड़ा के दुकान खोले है, तोहरे जब मूर्ति मा अउर मनई मा कउनो फरक जानी न परत, तब का करे तुहे मारे ना तब, हैं? बताओ, दसन हजार रुपए के ओकर पुतला चढ़ बैठे हो दिन दहाड़े हुआँ जाए के भरी बाजार महिया, तब तोहे केउ का करे? पूजा करे तोहर, पूजा करे लायक तो तोहर करनी नाई बाय, हैं? धसौ सार तू जब अहमियत बौराबो तब होई का तोहरे साथे और? मैं बताओ पेलई काका, इन्हें सार का उ मूर्ति देख लिहिस टकटकी बान्ह के, बस तुरंतै तौआइ गे, गलि के गोबर होइ गे, चढ़ बैठे मूर्तिये का उठाए के। तब का करे के हो तुहार, हैं? पूजा करे लायक काम किहो रहा तू? तनिका सानित रहते हो चिरौंजी लाल, तू अउरौ यार, एक तो बेचारा चोट खाए बाय, और ऊपर से तू अउरौ ओका एक एक बिसेड़ ही सुनावत हो। यस है हम उन्हें बुलाए हैं झंझटी कहिया, आवे जो तनिका उनका इज्जत उतार लेइत है। ई मामला हम पुलिस दरोगा तक लेकर जाब, छोड़ब नाई उन्हें। बताओ, एक जैसे नाई जानकारी होइ पाए उन्हें, पकड़िन लिहिन वका, गिरिन परे तो मार देक रहा उन्हें, मारे वारे नाई रहा। कलिया गउँवा के लड़का और कुछ गुफा खड़ा करे रहे ना, हग दे है। तो वह कुछ सोचे रहे, दिमाग में चलत रहा अलगट्टा खिचड़ी, तब काका गलती होइ गए हमसे, अब का बताए जाई, तू ही एकर निपटारा करो। आव, आव, तुहीं का गोरत है, कहो झंझटी बौरान हो, तोहरे देही में धिया जांगर होइ गए है, हाँ? बताओ, ओका बेचारे कहिया तू संझा बेर मार के एकदम आन्हर कइ दे, देहिया भर के तू डारो, का मामला है ई? हाँ, जैसे नाई जान पाइस, केउ नाई इतना जानकार है तोहरे इतना, तो तोहरे पुतला उतला का जब पकड़ लिस, तो तोका मारी डरबो, हाँ? ई कहाँ का तरीका हुए? पेलई काका, जबरदस्ती न बतवा, जबरदस्ती हमें बर्दाश्त नाई होत। जैसे हम 12,500 रुपया का पुतला मंगायन है ओका चंडीगढ़ से, हाँ, वही के वजह से हमार इतना बिक्री उक्री है, वो हमरे लिए बहुत लक्की पुतला है। अब यह तवान रहे गए चढ़ बैठे दिन दहाड़े बाजारी में, ओकर मूड़ी टूट गए पुतला के, या नहीं मने मनई हुए कि बैल हुए। तब जब ये बैलई किहिन, तब जितना हमरे दुकानी पर काम करे वाले लड़के रहे, सब भिड़ के इन्हें मार दिहिन। हम यक्कौ हाथ नाई मारन है, गौ किरिया खाए कही त कहो गंगा गौरैया उठाइ लेई। झंझटी तू मारो हुए चाहे ना मारो हुए, जुम्मन के देही में चोट लाग है, ओकर हर्जा खर्चा तुहैं भरे के परी। और यका तू अच्छी तरीके से जान लियो, अगर गाँव में तुहैं रहे के सुख से, तो ओकर हर्जा खर्चा भर दियो, जाओ ओकर दवाई करा के लेके आओ। ओकर बताओ, अंगुरी टूट गए दुई ठू, हाथ मार घायल कर दियो, तू तो गलत है ना। चिरौंजी काका, उल्टबासी बतकही नाई बर्दाश्त, बताइ देते। मने हमरे मूर्तिया के मुड़िया अलगट्टे होइ गए, जाए के ढनंग के अंते परा, ओकर नाई हमें हर्जाना मिले के चाही, हैं? बताओ हमें, जैसे हमार नुकसान ये किहिन तो ये मारा गए, हमरे नुकसनवा के तो कुछ भरी हर्जाना वर्जाना कि हम ऐसे हमार रुपया कहूँ नाचे गाए खातिर आए है। झंझटी हम ओका देख के आए हैं, उ मूड़ी टूट के अलगे नाई बा है, उ खाली निकल गया रहा, फिट फिट करके वैसे तोहरे दुकानी पे खड़ा कीन बा है। ठीक है, अगर तू जुम्मन के दवाई करावे के पूरा खर्चा उठावे के तैयार न होबो, अब्बे पुलिस केस करब। ई मामला थाने कचहरी तक जाई, एका जाने रहो, कइ दिया मुकदमा, जिंदगी बीत जाई लड़त लड़त। एड़ी घसरत घसरत न जानी कितना रुपया तोहार चला जाई। यही से भलमनसाहत यही महिया है कि ओका बेचारे का लइके जाओ, ओकर दवाई दरमत कराओ, ठीक है? अब जुम्मन तुहूँ यार तैका दिया के सुनि के काम कीन करो। अबहीं परुइया तू ओके मेहररुआ पकड़ ले रहो पेपर पढ़ कर, आज गए इनके पुतला का चढ़ बैठो। तू मतलब का बताइ दे, तोहार तो जिंदगिया एकदम नहरूम है, तानी कहो यार। कितनी दाई कही तोरे चपते, हमार ब्याहवा कराए दियो ना भैया, ई कुल दुख दूर होइ जाए हमार। अरे तो जब तक नाई तोहार बियाहवा हुआ था, तब तक तू यह मेर हरकत करबो, केहू के मूर्ति पुतला न सुख से रहे देबो। तैका संतोख कीन जात है, कुछ संतोख मारो। जब लिखा पढ़ा होई बियाहवा तो होइ जाई, हमरे सब कोशिश में लाग।